यार, तू इसके ना मानबा, हम खोलब यार। इसके ना, अब तू जानती है, तू उससे कमजोर ही। हमें कमजोर समझे है? सुना भौजी हमार, तहर बहिनी चटकार, उनसे सदिया। का भैया? के है भैया? हाँ यार। का हो अरविंद? हाँ। केस उलट गया पक्का आम इसका। ए, चश्मो मा, चश्मो यार। चश्मो? चश्मो ही ले रहे तू हैं। चश्मा लगा का रहे भैया? हाँ यार। बहुत चश्मा लगा का रहे, एरिया ठाड़ कर दो पिछुआ। और कितनी बड़ी बोलेरोवा से आया है भैया? हमार शीशा बंद, तेल खत्म है, बोली चौक में। कुर्सी उर्सी लाए कैसन? कुर्सी ले तो ठीक है। रुका, लावत है। ये टूट गया। रुका, रुका, लावत है। ला, बैठा, आवा। अरे, यही ओरिया रख के बैठ गया, खसकत चला। आहा, आहा, मजा आइ गयो है ना? हाँ। पकौड़ा इसके पक गयो हो। सिसवा यार देखी ना। हाँ। लड़ गई ना यार। केस, हियाँ केस भुलाई गया भैया आज हमरे खियाँ? अरे यार, मेन बात यह मशीनिया अपन बेचा था तू। कौन मशीन? मशीन तो बहुत ही है हमरे। अरे बहुत वाली ना, जो कोयरवा काटा जाता है। तो सीधा बतावा, कोयर काटे वाली मशीन बेचता तो तू कहता मशीन। हाँ, वो मशीनिया यार। मतलब उल्टा सीधा बोलब, छूटे ना जइहा, एक आध दिन एक आध टुहनी धरब, पक्का हम इसके बिथराइ जाबे, वही दिन समझ में आइ जे। हमसे रोबाया ना। हम तुसे रोबात ही। हाँ, तुसे सही सही बात करे। और तू रुक जा, वही दिना कहे रहा, हाँ, हुआँ चलबे ठेकवा पे गया, हाँ। और जब तुम्हें हेरे और घर में तू गोल है, तो का करे, वहाँ तुम्हें कैमरा लेके जाई ठेकवा पे हम? हाँ, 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 चला ठीक है। ठीक तो ये है। तो ले जावा मशीनिया? हाँ, मशीनिया ले जाबे हम। 10,000 लागे। 10,000 ना, बुढ़ऊ तो जान न पाइए यार, बाबू तो जान न पाइए, 200-300 रुपया ले लिया, दे दिया, मूड न खराब करे, बात क्या समझे कर, 4 दिन पिए जे। नाही, उ पिए वाला ना, हम अपने बाबू के पैसा देबे, ठीक है? पिए वाला सिस्टम ना, नो, मन तू आपन, हम आपन, ओकर पिए हुए दूसर बात या, वो घरे के पैसा देब कि ना? अरे यार, समझ लिया, 5-6 हजार ले ले, दे दिया यार, ज्यादा ना बताओ। लागत है एका बुड़बक बने चाप दिए करे उल्टी जाए। चुप कहा था हो? नाही, कुछ कहा ना, ना, यह सोचा था यार कि हमार बेच दे, माँ बाबू बिगड़े ना, वो तो कहे हाँ यार कि 5,000 के नीचे ना बेचा। तो 5,000 तो कहाँ हुआ, ये चार, 3,000 और ले लिया। 3,000? बढ़िया दिमाग लागा है बेन के हम निहुराइत। तो 5,000 देता है फिर? हाँ, 5,000 दे भाई, उससे कम ना ज्यादा। हाँ, ज्यादा देहा, कम ना काहे बाबू यार। अरे यार, पैसा कमाओ, जेब में रख यार, 10,000 दे दे, मशीन 10,000 के मशीन ता है। भैया, वो 25,000 के मशीन या पट्टा वाली यार। पट्टा है ना, इंजन वाली है। हड्डी सड्डी सब काट डारा वो मशीन है। हूँ, का बा? चला ठीक। देबा कि ना देबा, बताओ यार, नहीं चली हम। नहीं, नहीं, देबे काहे के ना यार, ओका बेचन का उठा ले, जो बरसात में सरसों सड़ती नहीं। पैसा हम अबे ना दे पउबा। तो कब तू देबा? जब ओका लेके जाब, घरे में चलाई देखब। नहीं, ना कटत। नहीं, तो इसके मशीन ना दे भैया, हाँ। पैसा तुरंत दे, ताकि अपने बाबू के जाई पैसवा दे दी, खुश रहन, लेके निकल जाना है, तो भाई ले ना पउबा, ना दे पउबा, ठीक है ना? तू यार सही रेट ना लगा पाता। का सही रेट? 5,000 दे, सही रेट लगा दे, ना बेचे, ना कम, ना ज्यादा, ना 1 रुपया ज्यादा लेते, ना ज्यादा कम करब। भैया खत्म, अगर पसंद हुआ तो ल्या, ना भैया निकल जा। हम भैया साफ बताते, हम घर के मालिक नहीं, हमरे बाबू है, ठीक है ना? अगर आपस के बात है, चला ठीक है, कहा तो ही लावा 5,000 दे दा। अबे वो यहीं 10,000 लेइहैं तो दे पउबा उनका? अरे यार, बतिया तू समझत ना है ना। हाँ, समझावा, का समझावा था? तो 4,000 दे देता ही। हाँ। अब 1,000 रुपया पीएससीएम काम चला लीजिए यार। 4,000 तो दे देते, तो बचत में तो होती है। तो 1,000 में तू पीबा, हमरे पैसवा पीबा, तू हमरे चूना मारता है। तू है यार, कौन चूना मारते, कौन तू घर दुआर है, तू चूना मार खड़ा कर देबा यार। पहले हकलाए सीख ले तब। हकला ना, ना यार, इसे मैं बोली यार, बोली। जो खरीदे जाए, ऐसे बोली थे। जानता है? हाँ। 5,000 से भाई हम कम 1 रुपया न कर पाउब ना, बाबू हमार मार के गोड़ तोड़ देइहैं। जा फिर ठीक है। हाँ। 3,000 मेरे लगे बची है। हाँ। स्कैनर कर देते तुम्हें हम। हाँ। अब 2,000 रुपये बाद में ले ला। ठीक है ना? दे देबा ना? हाँ यार, कई दिन में देबा? अरे आज गए, बिहान चलाइन परो ले ला। चला ठीक है, मशीन वहीं बाटे। जा खोला, रुका, स्कैनरवा ले आई। हाँ, ले। स्कैन का मोबाइल यार थोड़ा बिगड़ गया, ओका बनवा का, हाँ? आवत है लेके। ला, स्कैनर करा। कहाँ लेता है हो? हाँ यार। रख रहा था। नाहीं यार, दुकनिया के ताई बनवा के रखे है ना, गाड़िया में चपकाए है, दुकनिया में लगाए है। गाड़िया में चपकाया है? गाड़िया में ना, गाड़िया में, गाड़िया में। गाड़िया में। हाँ, उल्टवासीना ना। देखावा है। देखात ना है ना तू, देखा नेक से कहा। 3000 से कम ना कहा भैया। पकड़ ले। देखाए जा मोक यार, अकेल अकेल करता। 3000 गया, 3055। चला ठीक है, जा तू मशीन वहीं बा खोल लिया, ठीक है? और बिहान परसों ले पहुँचा दिया 2000। टेंशन ना लिया, जैसे करो कार्ड छोटे। टेंशन हम ना ले, टेंशन तू का मिले जा। साइकिल उठाओ जा। का बेकार या का हो? ना, मशीन में एक नेट तुहें ढील मिल जाए तो हमसे मिले, हम तुहें। ढील मिल जाए? मतलब यार, एको ढील नेट मिल जाए, बताया, सब टाइट है, टकाटक का है। ठीक है, फिर जय राम। जय राम। जय राम, निकल। सीधा निकल ला। जा अबे तुहें बताइए, मैं बाबू बता मस्ती उतार लेंगे, हम चलते हैं भैया मौसम बनवे। जा दे इनका सर को 3000 मिलिन गया है, चलते ही अपन जाती पहले 75 वाली मार, आज अंग्रेजी मारब, 190 वाली मारब, ये तो 350 वाली मारे, अब टर्न होइ जा, इनका तब बाबू माँ पटरे कर देंगे। कुर्सिया उठा ले जाई, ढाई के घरे तब जाई हम। चली तो बताई। चाटू दादा, ए चाटू दादा, लागत है मर मुराई के का लागत है? बस बल्ले चाटू दादा, आवा यार। का बच्चा? जय राम। जय राम, जय राम। और का हाल चाल? एमन चाबी अभी काम मैं एका खोले का हमें। का? एका खोले का यार, का न कर का तई, खोले का एकर। का खोले का हम मशीन? हाँ, मशीन यार। किस मशीनिया रे हम खोल के ले जाओ यहाँ है तय? मैं यार जब 5000 पाए रहो का ना पूछू का पाया का ना पाया, रिसीप्ट कब मेरी वो लेके गा पैसा। हाँ? ऋषि। ऋषि? हाँ। उनका पियक्कड़ के तू पैसा दे यहाँ? 5000 ले। कितना? 5000। तो जाओ नहीं ले ला मशीनिया। अरे यार, मशीनिया का हमारे बाप न जान हमार पैसा लागा, उनके सरऊ के 1 रुपया ना लागिया एमन। अब तू दुनिया लड़े तू हमसे एको दाम पूछा है कि काका तहा मशीनिया बेच दे है या पैसा ले ला, हम मशीनिया लेके जाब? अरे यार, जब उनसे पूछे कहाँ भैया बेटा पैसा पाया, ओए मालिक है कि हम मालिक ही? पूरा 4 दिन के ता जिंदगी यहाँ के बाद चल जाबा। 4.5 दिन के जिंदगी हुए, चाहे एको मिनट के जिंदगी न हुए, मालिक तो अबहिन हम ही जिंदा ही जब ले। तू यार बताओ, का चाबी देबा ना देबा, नहीं तुमका बुलावा। चाबी ना, लाठी देब लेबा, दिए का लाठी खोपड़िया उपड़िया में दे, रंगीन कर देबा तुम्हें। हमसे ज्यादा बुढ़ऊ रोबाया ना, नहीं तो भाई जानते हैं, निकाल दाग देबा भाई, रिसीव वाला लेके उबा उनका। दाग देबा, का ले या दागा? अब कुछ ले होई यार। तू दागा ना, कोई मिला इसका चाबी बताओ, का खोल के हमने के जाम या मामून खराब करा बस। निकल ला, हियाँ पतली रह, जोन आया है, उहे पकड़ के निकल ला। ना जा, तो का करबा तू? दोम देब। ना जा यार। दोम देब, जेरे निकल जेबे साहब। दोमा यार, हाँ? दोमा। तू हमसे लड़े आया है कि मशीन खरीदे आया? मशीन खरीदे ही, पैसा दे दे 5000। पैसा लावा, मशीन लेके जा। हम पैसा जब ले हमरे हाथे में आए ना, मशीन का तुम्हें एक ठी एके जौन टूट रहा रोनो वहू न दे। उनका बुलावा फिर, उनका बुलावा ना, तो मोर जा सारे बुलावा, हेरा मरा सारे, हमसे ना मतलब बा, पैसा दे, मशीन ले जा, बेचे का है तो बेचे का। मैं यार, तू इसके ना मान, हम खोलब यार। इसके ना, अब मैं कहा, तू जानती है, तू उससे कमजोर ही। हमें कमजोर समझे है? तोहरे भर का ही, कमजोर ना क्या है यार, मामू ने खराब कहा ना, तो उनका बुलाओ ऋषि का। तो जाओ उन्हें मिला, उनका पैसा दिया, उनसे मिला, हमसे ना, यहाँ टर्राया ना, ना तो ये डाल के ठाड़ कर दे, तुको पतो न चले कहाँ डालेन, कहाँ ठाड़ के हैं। तू यार ज्यादा बुढ़ऊ बोलता कुछ। हम बोलते ही तो हमारा रोनो उचाल ला फिर। बुढ़ऊ हमसे तो का बड़ा है ना, तो मैं तुम्हें बताई तुम तुम्हें। ना का करते तू? मैं यार मैं काट दे तुम्हें हम। काट डाल या छू ले, छुई तो दे तो कर, बस छुई दे बस तोहर हम, अब्बे तोहर मारी एकदम जौन लेहे आप पकौड़ी इसके मुँह ना, नेनुआ बने दिया एकदम। नेनुआ ना। निकल ला हियाँ से, निकल ला, खून खौलता, भाग हियाँ से। कहन भाग ना, जूम देबे का लाठी, भाग। उन्हें बुढ़ऊ तो देख ले भाग। हाँ, देख लिया जा, बहुत जने आए, देख ले, तू बच्ची नहीं जा। हमसे रुबाया ना। निकल ला, निकल ला। चला जाया सारे, हमरे दिखाया ना हियाँ। मशीन ना, तुहें हम जौन जौन चीज देब ना, आवे आज उन्हों सरौक बताई, दारू पिए के ताई सारे पैसा देया उनका, जा सारे मशीन ना सबका, अब तुहें हम मशीना देवाया हमरे सारे। अरे माई हो, करिया पिरालक सारे, मिलबू सारे मार डाउ बाबू, अब की दोबारा लौट के तो। दारू पीने का शौक, दारू में नशा, दारू। मैं आज 3000 मिली है ना। यहाँ 2000 मिले और पी के सोइ जाब। का करेगा, सरऊ ना दइहैं ना, मारब उल्ट जइहैं। तो मिल गया है सोवा। दारू, दारू, दारू। इनका हम 3000 रुपया दे रहे ना, आज ये मिल जाए, बताइए इनका, बे इनका ऐंठाइत है हम, बे इनका ऐंठा तो बटुर जाएंगे। कहो, हियाँ कहूँ आवाज आवत है, कहूँ भुनभुनात। अरे, तुलसी हियाँ पड़ा है का हो? रुक जा, बे इनका बताइत है। हाँ, दारू और मेहरारू नंबर एक, एक कसम। का हो? क्या भैया? चुनन ना ना? हाँ? अरविंद है, अरविंद। कौन? ररविंद भैया, ररविंद के हियाँ ररविंद। अरविंद ना, अरविंद है यार। अरविंद? हाँ। का हो अरविंद? कहो, हमसे 3000 रुपया ले ला हा। हाँ, और तो? तोरे खियाँ गए ता बाबू यार, डंडा लेके रपटत रहे यार, मशीनिया देबा कि ना देबा, चाहे ओका दबावा हम। मशीनिया? 3000 रुपया वापस दिए। मशीनिया जाके बाबू ले आ, पैसा वैसा हमरे पास ना न भैया। ना, कोई मैं पैसा चाहे पैसा सब टन से खत्म। हाँ, तो हम जानते हैं, मजा मोमेंट पे था ना हो। मजे मोमेंट? हाँ, पैसा पाए ना, उड़ाता है तेल के। हाँ भैया, हमें हमरे घर छोड़ दे, मशीनिया दवा। चला, छोड़ देते नहीं, हम मशीन दवा दिया, बाद में हमारा पैसा 3000 दवा दे भैया, दे। हाँ? हाँ, हमारा पैसा देवा। भैया, एक करिया सुठोपा है। करिया पी ले, कोई बोले तो हमें काबू सुना या सुठाई है। ले चल। भैया, ऐसे लेके चलबा? और का, हम तो कोनो और बा घर में, हरिया है घर। पैसवा हरिया ना, नहीं, ये हरिया है। 3000 रुपया पेल गया, बतावा ता, मशीन नहीं, कुछ ना आ जा। जाग मशीन साहब, बुरा उल्टा सीधा। अबे यार, हम गिरबा यार। ठीक से ले चल। यार, यहाँ, गिरो, ये ले यहाँ।